जान ला, तू जब से आए यहाँ, जान ला, हमार चैन, सब पूरा सुकून, सब कुछ मिलता है। तू हम हो, हम्मर जान ले, तू कहूँ जिन जा, नहीं तारा इनार म कूद के हम अपन जान दे देब, जान ले। भगवान हो, तोका होई का गा, हमरे नहीं कुछ नहीं हो गया हमका, जान। 2 दिन में आई जाबे। ठीक, चला, हमरे लगता है बुखार चढ़ता है। 85 गुटखा पेले तोहार भरत ना छोड़। हे भगवान हो, का जानी कौने पन्ना में लिखे रहे हैं, नपो ओकर पता नहीं कहाँ रख दे, कुछ समझन में नाहीं आवत। चलते हम इस नाप नोप के एक ब्लाउज के नाप से सिल दे, देखा चाही बाटे, सही होई तो ठीक है, नहीं तो है कौनो बात नहीं। बिट्टी रे, ए बिट्टिया। अरे भैया, आवत है, आवत है भैया। का हाल बा? बढ़िया है भैया, तो कस भैया? हाँ बिट्टी। ई कैसे? अरे ऐसे चला आए, अब साइकिल हमार पंचर होइ रही है। अच्छा। तो तोर थी ना धई रही घरा, हाँ। तो हमका यही चला जाई। अरे बड़ी खुशी की बात है भैया, तू हमरे दुआरे आया तो कम से कम घरे। एमे का लिया भैया? ई पगली गोहुमा उहे भूल गया है जब लादे के। अच्छा। तो हम कह सकी ले चली दई बेटा को के पहुंचा ए भैया, सुना, ले चला धरा फिर गोहुमा, हम यह साइकिल पकड़। हाँ, पकड़ तई तो। देखा भैया। अरे धर ये बिट्टी। ला छोड़। आओ। आओ, आओ। बैठ। नहीं बैठा, हम आवत है। ए भैया, उठा, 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 उठा। अरे रहा के पगली। अरे भैया, हमरे ये इतने दिन के बाद उठ, ए, ए। से। बस कर, बस कर, मार। अरे बैठा, हम पानी लेके आवत है भैया। भैया, ला पनिया पिया। बैठ, पहले बैठ, बिट्टी। अरे, हम बैठा तही ला पहले। पी ले तही पनिया। नहीं, पनिया पिया, हमरे यहाँ आई है ना, तू पानी पिया पहले। और बताओ भैया। सब बढ़िया रहा, पे चली घूमी अभी, टिकिया रही, का हाल समाचार है? बढ़िया करा भैया, तू चला आया, हाँ। चल बिट्टी। हाँ भैया। बहुत खुश रहा। तो तोका देखे खुश न रहबे भैया, इतना नीक भैया हमारे इतना दिन के बाद आई बा, तो खुश न रहबे हाँ, ना? सही है, खुश रहे चाही। हाँ। घर द्वार बढ़िया पाए हा? हाँ भैया, तोहरे कृपा से घर द्वार तो बढ़िया मिला बाटे हमका। चला बाबा जी चाही। कहाँ गए रिश्तेदार, सब देखात नहीं है केहू? अरे भैया, वहीं रहे नहीं है कहूँ, तो कहूँ इधर गौना उना कह दिए चला गा वहीं। अच्छा, घूमे टहरे। हाँ। अच्छा। और अम्मा रे बाबू रे सब ठीक है ना? हाँ, सब एकदम भले हैं। चलो, ठीक है। ख्याल और रखा था ना अम्मा का अच्छे से? अरे पगली, अब तू चली यार, ध्यान रख उनका। अब का पता तोहार जानी थी ना हम। का जाना तू? ले, तो का जानी नहीं तू कैसे है? अरे अब कैसे का घूमत रहे, मुरे मुरे नहीं घूमी तो चली आया तो। चल, अब सुधर जे तबे ठीक है। अब बाप महतारी बहुत ध्यान दे पड़त है। हाँ, सही बात है। बिट्टी हो? हाँ भैया। कहीं जाए के टहल जाए क्या? टहरे जाबा? कहीं जाए घूम ले, देख जाए कहीं। तोहार हम जानी थी जैसे तू टहरे जाता है। का जानत रहा तू हम हरदम है। मूड़ खजुआवता ना तबे हम जान गए, बिना 80-85 गुटखा पेले तोहार भरत ना छोड़। अरे तो अब खाबो न करी। आ चला हम घरे आउबे जौन दिन ना, तब तोहका हम बाबू से बताई, तोहार बियाह ना करवाओ। कुछ बेकर बियाह, हाँ। नहीं बेटी, बताई बाबू ने बहुत मारते हैं। तो खा छोड़ दे तू। जा, अब कम कर दे। इधर तो रोज तोहार मुँह ना हो जात बा ना। हाँ, कम तो हो जात। हाँ, तब एक बार का गुटखा छोड़ दे। चला, अब आज खाए, आज के बाद ना खावे। जाए, जाए, चाहिए। का तो, कहाँ जाती है? ये बिस्कुट उस्कुट कैसे? तोका देखात ना बा, हमार भैया आए हैं। तोहरे भैया आए हैं? और का? तो कस कैसे भैया आए? चल, कहाँ गए? हम कुछ नहीं जानी, हम जाते कपड़ा उपड़ा धरे, ठीक है? चला, ठीक है। तोहरा बोलत ना, हम ऐसे नहीं लेते, तो हमार भैया हैं, हम जाबे। का भा तोहका? कुछ नहीं, का होई? ओकर नहीं समझ में आता है, अपने भैया की बात है। हाँ, जान दे, अपने भैया की अब बात। हाँ, का है तो सर? कुछ नहीं है। कुछ नहीं। काहे बहुत मुँह नेनुआ करत हवा? अरे, जब चली जाबू तो अच्छे न लगी, और का? तो हम अपने भैया के ना जाई? हम ई कहत नहीं ना जाई। ठीक है, हम अपने भैया के। हमारा और सामान छूटा है, ले जाए तो। 2-4 साल हो गए, सब ऐसे पकड़े हा हो, तनी हमार सिसवा। ऐसे पकड़ता नहीं तो टेक लगावा तनी। बाहर का झाड़ू से झाड़ लेते हैं। कहूँ अंदर होके देखी का ना। नहीं। ऐसे मत सिसवा ऐसे फेंके रहो। कम से कम जाना था, पसीना होत बा तोहका का, हम अपने घरे जाते हैं। का भा हो तोहका? कुछ नहीं। कुछ ना। सिसवा सो ले जाई का? नहीं, का रख देते हैं, हम आवत हैं जल्दी से। तनी बैठा रहा, हमार चैनियो नहीं बंद कर पाया तू। जब ये हमारी चींटी उड़ गया है, तो हर चैनिया बंद कर। तोहका का भा हो? जाते हम अपने भैया के, तुहूँ बतावत हम। जिन जा करे जा, हम तोरे बिना जी ना पाऊ, जान ले। तोहका का होई गया है? पहुँचाई दे भैया। हमरे ई नहीं समझ में तोहका भा का है? कुछ नहीं, जान ले, तू घर चली जाऊ, जान ले, हमार पूरी दुनिया वीरान हुई जाई, तू जिन जा बस। जिन जा। अरे छोड़बा हमार बैगिया? नहीं तो हम बांध पहुँचाई दे, लेकिन अब न जा। तू कैसे भा, हमरे नहीं समझ में आवत बा। जान ले, ना देखब तो हम खनवा ही न खाए पाऊ। अरे चुप रहा, तू मेहरारू है यहाँ का? तुम्हारो इसे छोड़बा हमार झोलवा? तू जब से आए यहाँ जान ला, हमार चैन सब, पूरा सुकून सब कुछ मिलता है। तू चली जाए जान ला, हम जी न पाऊ। अरे तो हम फिर आ जाए, कौन हमें सकली हम चली जाते हैं। कब वो एक दिन ना हो तब तो बेहोश हो गया। अरे तू छोड़ा पहले, हमार भैया आए हैं, तोहरा कुछ समझ में आवत है ना, हम अपने घरे जाते ही ना भैया साथे। भैया आए हैं तो हम का करिए, लेकिन तू ना जा। भगवान, ऐसे मनसेधू तो हम कहूँ नहीं देखे ही। छोड़ा हमार झोलवा। जिन जा करे जा, नहीं तो मैं नहीं पाऊँ, नहीं जा। पागल है क्या? नहीं, जान ले, तो अगर तू मर गई तो जान ले, मर जा। अरे बाप रे, हमहू गिरही, ई का करता है? सही में हम कहूँ नहीं देखे। जिन जा यार, जिन जा। ये भगवान हो, इनका होई का गा है? तू हमार गोड़वा पकड़ के देखत होई, मनई का कहत होई? ई तू का करता, हमरे नहीं समझ में आता। कहूँ जिन जा, नहीं तो जान ले, मर जा। छोड़ा, हम बताई। अरे मोरे राम हो, हम मर जा, जान ले। तू कहूँ जिन जा, नहीं तारा इनार म कूद के मरब, जान दे दे, जान ले। भगवान हो, तोका होई का गा, हमरे नहीं कुछ नहीं होई गया, हमका जान ले, तू जिन जा बस। ई तू काहे, अच्छा गोड़वा छोड़ा ना, देखत होई मनई का कहत होई। केहू देखत होई, हमसे का मतलब है? अरे हटबा, छोड़बा हमार नहीं, जिन जा रानी, नहीं जान ले, हम जे मर जाब जान ले। अरे मोरे रानी, अरे मोर करेजा, नहीं तू रुका, तू रुक जा बस, तू कहूँ जिन जा बस। हे भगवान, ई तोका होई का गा, हमरे नहीं समझ में आवत। कुछ नहीं, हमको कुछ नहीं बा। रानी तू जिन रहा बस गेल। पागल भा का, हमरे नहीं समझ में आवत। अरे मोरे रानी, अरे मोरे करेजा। तू रुक जा बस, तू रुका, तू कहूँ जिन जा, हम तोका पहुँचाई दे। बेइज्जती करवाए के रहबा का? नहीं, तोहार बेइज्जती नहीं करावत, हमार खुद हूँ बेइज्जती हुई जी। तू रुक जा बस, तू रुका। पहले गोड़वा का बार बार पकड़ा जे मनई। हाँ, हम ना पकड़ब, लेकिन तू रुक जा बस। ऐसा रिश्तेदार, ये क्या होता है यार? वो क्या है यार? हमार मेहरारू चली जाए, तू बाहर चला आया यार, के है तू? तुमका चिंता नहीं है? हम वही हम क्यों नहीं चिन्हत ही। अच्छा चुप रहा, चुप रहा, रोए नाई होते, ठीक है? का बिट्टी? हाँ। ये तो कहता तो चिंता नहीं है। तोहका नहीं चिन्हत है, हमका तो चिंता है, हमका जाए नहीं देता है भैया। का सर? हाँ बोला। अरे ज्यादा 2-4 दिन घूम टहर जावे। नहीं यार, चली जाइए, तुम रह न पाओ। अरे मार रोए पड़ा है, पहुँचा दे 2-4 दिन में। बोला। हम जाते हैं, एक हफ्ता में 2 दिन में चला हुए, ठीक है? नहीं, तू जिन जा। अब तोहका कैसे कही हम? कहा तही ना हम 2 दिन में अच्छा चली हुए, जाए देबा कि नहीं हमका? जिन जा यार, ज्यादा सही रही। अरे बाबा, हम 2 दिन में चली, अब हमारो जीव न लागी, तो ओकरे समझ में नहीं आवत बा का? सिर्फ 2 दिन खातिर अम्मा के जाती देखे खातिर ना। ठीक है, कोनो बात नहीं, जा फिर। अरे यार, तई जब जाता एकदम गंधाई तो बात है यार भाई, मेहरारू हमार चली जाए, जान ला, हमार जान चली जाती है, तो कभी ये लगी है। चल बिट्टी, चला चली। अब ठीक है, रोयो है जिन, तनी गोरू वोरू देखे, ठीक है? ठीक है। हाँ, हम 2 दिन में आई जाबे। ठीक है। चला, बेगिया उगिया ले। उठाउबा कि बेगिया मैं ले अब। साइकिल धइला। चलो ठीक है, सामान लिया गया। हाँ, फोन वोन लगाया। अरे फोन लगाओ तुम, एक बार यार। जा देखा, गोरू अच्छी देखा, खियाया हुआ है। ठीक है। रोवत है, मन से ही धर्म पाया है, रोवे रे। चुप रह जा यार, ऐसे चल यार, रिश्तेदार। के ना रोई। तोहरे जैसे मनई। चल ठीक है भाई, बोल रही। हमरे लगता है बुखार चढ़ता है। मेहरारू चली गई है।